पता नहीं केकर फोन आवत है, लाओ देखी तो केकर फोन आवत है। हेलो, के हो? हाँ छोटका, ठीक हो? हाँ, हाँ भैया, हम भले हन, तू भले हो? हाँ छोटका, हम भले हन। का हुआ था, का करत ही बैठ के? अरे बहिनी, हमरे बड़कऊ फोन किहे हैं हो। अरे छोटका, काहे नहीं बोलतू तू हो? बोलत तो हन भैया, बतावा का भय, काहे फोनवा करे हो, का करे के? का बताई, का ना बताई छोटका, हमरे तुमसे कहत बड़ी लाज लागत है। गजब के हो भैया तू। अगर लाज आवत है तो का कर बतलावत है तू? जब तू शर्माही खा। का करी, सोचित कहाँ से स्टार्ट करी। ये से हमरे बड़ा शर्म लागत है, बोले के मन नाई करत है। हे छोटका, तू मोटकी तो नाई है, वो बतलात देखत होए, ना तो जर बुताई मोटकी देख के, जर के मर जाई। नाही, नाही भैया, यहाँ बड़की जीजी ना आई हमरे लगा। बतावा का कहे चाहत है? अच्छा भैया, बड़की जीजी के फोन नहीं करता तू? बतला ले चाही त। अरे छोटका, का कही तुमसे, हमार ओसे मोटकी से बतुआए के मने नहीं करत, बतला ली ओसे। ना जानी कौन मेर के मेहरारू मिल गए है, एकदम गवार की गवारे रही उ जिंदगी भर। एक तो मोट के भैंस यस गदही यस ही, और ना दिमाग है ना बुद्धि है, अगलेट पगलेट बा। यही से हमार मन और नहीं करत ओसे बतलाए के, हरामजादी मोटकी भैंसिया से। हाँ भैया, वो तो हइये है। बड़की जीजी पुराने जमाना के मनई, पुराने जमाना के सोच, वैसे रहते हैं पुराने जमाना में। अब तू सोचत हो मेंटेन के रहा, जैसे हम रही था टिप टॉप से। अब बड़की जीजी वैसे रहबे नहीं करती। अब का करी, का ना करी। हाँ, भतार काट ललकना, हम तो पुराने जमाने के हइये हन, तू तो लौंडिया ही ना। बतुआ हमरे मर्दे से ललकनो भतार काटो, जोन हमार गटई काटत चुप्पे से हमरे मर्दे से बतुआत ही। हाँ, अब तू हम बताई था, वो तो कहो पहुँच गए बगलिया में, ना तो हम जान ही नहीं पाई। तू का हमार मर्द पसंद आई गया, हाँ? तो हम चोरी चोरी बतुआत हमरे मर्दे से। चिंता ना कर, अब्बा तुहैं देवरा से ऊ मेर कुचवाइब, तो तुहू का कहो कि फलानी का कहत रही। चिंता ना कर, जहाँ पर देवरा से एक आग लगाइब ना, तहाँ तोहर खटिया खड़ा बिस्तरा गोल कइ दिहे। नहीं उच्छिन काटो हुआ मेरा है। जनता कि हमार माई रुपया कमाए के लायक देता है, उनका रुपया चाहे। रुपया पे मेहरारू रखे हम, कहाँ कहाँ, जहाँ जहाँ कमान, तहाँ तहाँ मेहरारू रखे रुपया पे। किसे किसे बतुआ ले कोनो पता नहीं है। अब तो जानते ना है घर के, इतना ना जानत कि हमार मेहरारू कहाँ जात थी, सोवे के लगे सोवत थी। अरे हमार हुआ मेरा भतार काटो गरहर को हमरे मर्दे से बतुआत ही खेते में आए के। हाँ, तोरे नहीं आए हो, तो जानबो नहीं करे कि हम आई हमरे मर्दे से बतुआत ही। और केस बतुआत, केस नहीं बतुआत ही। ये तो कहाँ चली गए, कहाँ तोरे, आज जान गए देखी के। अच्छा छोटको, एक ठो बात बताई तुमसे, घरा बाटू कि नहीं बाटू घरा, कि कहूँ गए हो? नहीं भैया, हम तो घरा नहीं हन, आए हन खेते। बतावा का करे खा, जौन करे खा तुम बताई दिया। यार, तुहैं तो सरप्राइज देवे के रहा, अउ तू घरा आवा त हम देखाई तुहैं सरप्राइज दी। भैया, तू तो परदेसवे में हो, कैसा सरप्राइज हमका देबो? अरे, अइबू घरा त, परदेसवा में तो का भइल, तुहैं सरप्राइजिया चाही ना, जल्दी से आवा घरा, मोटकी जाने ना पावे। ए, मोटकी जान जाई त हमका तुमका देख ली त बरी जाई। जानत है, केहू से बतायो ना, चुप्पे से आवा घरा। ठीक है, आवत है हम। हम खेते में भैया रखाई थे कुहरा, अब आई थे जल्दी से। चली बहिनी, हमें लागत हमार बड़े जनी घरे आई गया है। अब तो हमें चोरी चोरी सरप्राइज देवे कहा था। जल्दी से जाई, नहीं बड़की दीदी कहूँ देख दी है ना, तो हमारे पहले से पहुँचे सरप्राइज चलाई दी है। ओसे निकला हम उनसे पहिले पहुँची। हाँ, नहीं ते मोटकनो लिए सरप्राइज। अरे, ई तो कहा हम बड़े जन हमें बताए दिहिन चुप्पे से कि जल्दी चली आवा घरा। चाहे जहाँ तू हो, पहले तू ही मिला। चाहे मिले नहीं, हमरे बड़का रिसिया जाइए, हाँ, नहीं ते। ओसे अच्छा बहिनी जाए हम ही मिल ली, नहीं तो रिसिया जाइए तो कौन हमार घाटे जाई हमार। नहीं, नहीं, चला भतार काट गरहर को जुल्फा, हाँ? चला, आवत है हमहू तोहरे पीछे पीछे। यान उछिन कटाऊ बनवरियो है, 80 वर्ष की होई है, लेकिन हेरा था लौंडिया छक है हमेशा। आज एनहु के जवानी हम उतार दे, जतना चाहे जवानी। अब तोहार तो उतारबे करब आज। घबरा ना, जुल्फा हियो भतार काटो, घबरा ना तू। भतार काटो जुल्फा, हाँ? तोहरे जौन जवानी चढ़ा है, हमरे भतारे से नैन में धक्का लड़ावे छियो। अपने मर्द से तोहर पेट नहीं भरत है, ना मर्द से पेट भरत है, ना कमाई से पेट भरत है। तूने हमरे मर्द के कमाई हर पे चाहत है। चला हमू आए था, अगवा तू चला, पीछे हमू पहुँचत है। चिंता काहे की है तू? अरे अम्मा, पाए लागी अम्मा, पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। आई गयो बेटवा कमाई के? अम्मा, हम आई गेन कमाई के। और भैया भले रहो, हाल चाल सब ठीक रहा तोहार? हाँ अम्मा, हाल चाल हमार बढ़िया है। आपन बतावा, तू ठीक रहा तू अम्मा? हाँ बेटवा, हमहू ठीक रही था, लेकिन ये हाथ गला थोड़े थोड़े पिरात है। हमार सैया जी आई गए हैं, ला पानी उनी दे दे पिए के। नहीं अब ललकी भतार काटी देखी, तब हमरे मर्द के बउरवा दे। अबहिन पहुँची ना हमरे मर्द लगे। हे जी सुना था, अभी पानी उनी पी लो, इतना दूर से आए होबो, पियासा होबो। पानी पी लो, तभी लगे नहा धो, हाथ गोड़ धोवा, फिर खाना खाओ। और बताओ, कैसे रहे हो? हाल चाल सब ठीक बा तोहार? मोटकनो हमसे पूछत ही कि कैसे हम रहन, हाल चाल पूछत ही। अपने खाए खाए मोटात ही, भैंस बनत ही, हमसे हाल चाल पूछे आही। का रे मोटकनी, सूखे पानी ये ले आए थे हमरे खातिर, और घर में कुछ नाहीं रहा, बिस्किट बिस्किट पानी पिए खातिर? नाही सैया, लाए हनी, अचरा में गुड़ बांधे हन तोहरे खातिर। का करी, घर में कुछ नाहीं रहा, एक टुकड़ा गुड़ रहा तो उहे ले आए तोहरे खातिर। ये खाए लो, पानी पी लो, ओकर बाद चलो खाना बनाए हन, नहा धोए लो, खाए लो खाना। आपन गुड़ फेरी धरे रहो, हमें न चाही तोहार गुड़, न चाही तोहार पानी, धरे रहो आपन अपने लगे। फर्स्टे घड़ी तू हमार दिमाग खराब कइ दिहू। न जानी कहाँ से तू धरी रही हमरे खातिर, मिल गए। तू हमेशा गवार के गवारे रहबू, सुधरबू नाई तू मोटकनो। बेटवा, काहे तू दुलहिन के ऊपर बिगड़ा था? आखिर दुलहिन का कहिन बेदहिया? पानी लाहन पी ले आपन, मन गुस्साए वाली कौन बात है? अरे अम्मा, हम का बताई, एसे बियाह कइके हमार करम फूट गया, करम। जानत हू अम्मा, एसे हम बियाह करे वाला नाहीं रहे, लेकिन तू ही कहियो कि बाबू बियाहवा कइ ले भैया, कइ ले, तही ना तो कि हर नहीं हरामजादनिया से हम बियाह करे जाइत मोटकी भैंसिया से। देखा भैया बहिनी लोग, कि हमरे हाथे एक लोटा पानी पिए में नाई पसंद करत है, हमका देखा नाई पसंद करत है। हाँ, जब आन के मोह माया लग जाता, तो आपन मेहरारू बच्चा सब भुला जाता। ई ललकनो भतार काटो, हमरे जिंदगी में जहर घोर दिए ही। हमार मारे ही ललके चैन नींद सुख कुल छीन लिए। के जाने कौने जन्म के बदला हमसे लिया थे ललकनो भतार काटो जुल्फा हियो। हमरे लगे खड़ी होके बुलुक्का ना चुआयो, चली जाओ यहाँ से, सीधे साथ से कही था। हमार दिमाग ना खराब किहो तू, नहीं अब बस उठा के सटवा मारा, तहार टेंगरी टूट जाई। तू का जानी काहे माई एका बलाए दिहो, हम नाई पानी पीबे का लाइल। का करे के का हमरे नजर के सामने बलावे लागे? इहे खातिर तो रिसिया के चला गए रहन परदेस से कि ना एका देखब हम, ना एसे झगड़ा लड़ाई होई हम से। एका जब देखी तो तब पे हमरे गुस्सा लागत है कान काहे। ललकी रे, या ललकी, अरे झरवा दे दे जल्दी से, चला जाई बजरिया, मरचा उरचा लिहे आई बजरिया से। यही तू बैठी रहो हरामजादो घर ही में। हेलो, तू और हमार जीव जारे रहा तो बैठे बैठे घर ही में। न काम के न काज के, दुश्मन अनाज के। अब इनके चला है बाजार करे यान। कोनो काम करे चलो, तैसे इनके एक न एक टहल लाग जाई करे के। झोरा तू ना ला सकतो कि घर में के ला झोरा हेर ली, मैं स्कूल मांगो। हाँ ललकनो, झोरवा दे के तू बहुत बड़ा पहाड़ धकेल दिए थियो। का करी, कहाँ जाई हम टकटोरे झोरा? दे तू झोरवा तो कौन बड़ी बात कह दिहू तू जौन इतना गुर्रा थियो? अब तुमसे ना मांगे तो जाए और कहूँ गौवा वालन से मांग झोरवा, गौवा वालन के सब्जी उब्जी लाग दिए इलाका। लावा दे झोरवा, जाई बजरिया लेके, मुँह फुलाए का खड़ी हूँ। हरदम हमें देख के जरते रहत तू, कब्बो हमके देख के जुड़ाती नाहीं तू। कौनो दिन ना सुख से एक लोटा पानी दिए हो हमें, ना खाना दिए हो सुख से। के जानी का तोहरे दिमाग में हमेशा चलत रहत है, जब देखो तब खुराफतिये मचाए रहत हो। का चली हमरे दिमाग में? जौन तू चलावत उहे चली ना हमरे दिमाग में। अपने किर्च बनाए के घूमा, हमरे बारे में कबो जिंदगी में सोचे हो कि सोचबो? अपने सूट पहिन लो, बूट पहिन लो और चलो बाजारी में लौंडिया देखो। और कौन काम है तोहार? का करे जालो तू, का करा लो? लौंडिया देखो, सूट बूट चढ़ाई के पटाओ लौंडियन के। लावा हमें झोरवा द्या, और जौन तोहार सोच है गलत सोच, इहिम तू मरी जाबू सक्का कह कह के। लावा झोरवा द्या, और हम जाई बजारे। तुहू देखत होबो दूसरे लवंडे के, तुहू सोचत हो हमरहू बारे में। हरामजादिन कान कहाँ के। अरे ले झोरवा ले तो नाहीं का हम तू करुआ के, हाँ, ले जाओ बजारे। जाओ बजारे जाओ, चाहे उच्छे ना जाओ, मरी जाओ, धस जाओ तू। का का लावे के बजरिया से? वो मिर्चवा की और कुछ लावे के है? बता दो जौन जौन लावे के है, नहीं बजारे से अब आइब तो हमरे ऊपर चिल्लाबू। जब चिल्लाबू तो ठीको नाहीं खाई। जौन कुछ लावे के तौन बता दो ही लागे, चिल्लाओ ना फिर हमरे ऊपर। जौन तोहार मन करे तौन तौन ले लियो, हम कुछ नहीं जानी का लेबो का नहीं। हम जाती कार करे, हमें जाए दो, हमें परेशान ना करो, जाने? तो जाते नहीं, तोका हम पकड़े हैं, जा कर जौन करे क हो तोका जा। मारिस उछिन्न काटा कच्च कह दिस बहिनी। हमार बड़कऊ आए के लखत होइहैं, हमार रास्ता निहारत होइहैं बैठ के। ऐसे ना हो बड़की जिज्जी जाके पहुँच जा, जौन कुछ सरप्राइज सरप्राइज ला हो कुल उन्हीं दई दे। हाँ नाही ते, हम सोचेन सबसे पहिले हमें पहुँचे, हमें सरप्राइज लेब, लेकिन ई उछिन्न काटा मनहूस कान कहा पहुँच जाए अपन मनहूस शकल लेके हमरे सामने। आज हमें रोक दिस, हमार रास्ता काट दिस। जैसे खेते से आएन, वैसे आए पहुँचा ई उछिन्न कटवा दहिजरा का पुतवा। हाय कह दो, हऊ कह दो, हाय का, का, दुनिया भर के एकरे नौटंकी निकसत है करी कटवा के। का बताई भैया बाबू लोग, ऐसन मेहरारू मिल गई कि जिंदगी हमार पूरा रद्द कइ दिए ही, चौपट कइ दिए ही। कब्बो नहीं सुख से बोलिस, ना सुख से बोलिस, ना हंसिस, ना खाना दी सुख से हमें। ऊपर से के दे दिए हो, खा लिए हुई हम। हरदम हमके देख के जरते रहती, हरदम चौबीसों घंटा देख के जरत रहती। पता नहीं का एकरे दिमागवा में चलत है कि हमें देखे जरे थी, देखहू नहीं चाहती अपने अखिया के समानवा ई हमें। इतना हरामजादी मेहरारू हम पाई गए कि का हम बताई आप सबके। अच्छा जाई, चला जाई बजरिया, समनवा वमनवा ले आई, साग सब्जी जौन लावे क होता। अरे माई, तू जनतू नाई, जब से ई हरामजादी अपन मनहूस शकल लइके हमरे जिंदगी में आए ही, तब से ई हरामजादी हमरे जिंदगी में आग लगाए ही भैंसिया। जानत हो, तोहरे ही वजह से एका हम राखे हैं, नहीं अपने घर से कब्बे नहीं भगाए दिए होइत एका। एका हमार राखे के मने नहीं कहत एकदम। कौनो चीज के भगवान एका बुद्धि देबे नहीं किहे। देखत नहीं हो, लोटा में पानी लेके खड़ी, खड़ी बिघिनियन खातिर पानी लेके आइन हमका दिएवे। ए भैया, ले तोहरे खातिर चाह बनाए के लाए हन। जिज्जी खतवा पनिया नहीं पीबो तो चाहवा पी लो, हमरे हाथ बनाइल का। ये हमारे ललकी तो चाय बनाए के लाए है, ला, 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 पी ला। ला, चहिया तो पीबे करबे, ला। ला, चहिया पी ली, तो ही लगे हाथ गोड़ धोई, वही खाना वाना खाई। ला, यही दिन ले आ। ले भैया, गरम गरम चहिया पी लियो। एकदम से बढ़िया स्पेशल खाली दूधे वाला चाय बनाए के लाए हैं तोहरे खातिर। बढ़िया अदरक अदरक डाल के। हम जाने थे ललकी ते हमार कितना फिकर करत है, जितना फिकर ते करत है, उतना हमारी मोटकी करे लागे, तो हमार कुल चिंतावे खतम होइ जाई। आन के मेहरारू हमार खातिरदारी इतना करत ही, और अपन मेहरारू मोटकी जौन ही, ई कुछ नहीं करत ही। एका तो बस कमाए, कमाए, खाली कमाई चाहे और बस कुछ नहीं। और जस हमें मेहरारू मिली, वस केहू के ना मिले, चाहे जितनो कितनो दुश्मन रहे, तेकरे खातिर ना मिले, भैंसिया खातिर। अरे भैया, काहे तू इतना बड़की जिज्जी बोलत है? ले चहिया पिया, तभी लागे चला खाना वाना खा। देखत हो मटका ना, यो एक ठो मेहरारू चाय लेके आई ही हमरे खातिर। तोहरे खातिर पानी लेके ना आई ही, जौन तू पानी लेके भर बाल्टी चली आतू। देखत तो हइये है, छिनकटऊ देखत तो हइये हन हम। कहा नहीं हम देखी था, जौन तू हमरे साथ करत हो, छिनकटऊ दहिजरू क पूते। अरे, ई जुल्फइयो भतार काटा चाय अच्छा लागत है तुहें, हम पानी लाए, हमार पानी नहीं अच्छा लागत है। जाओ छिनकाटो, जैसे तू हमें सतावत हो, वैसे तोहरे दुनो जनी कबो खुश नहीं रहबो। आ इनके ललकनो भतार काटो, देखो कैसन हमार गटई काटत है, ऊपर से भैया, भीतर से सैया, ऊपर ऊपर बड़कऊ कहत हिन, अंदर अंदर से भतार मान लिहन हमरे मर्दे के। ई हमार मर्द हो, ललकना भतार काटो, मर्द बनाए हिन बड़कऊ के, ऐसन के शरम लिहाज नाई बा। कुल लाज लिहाज पानी में घोर के पी गई ही। मटकनो, चली जाओ हमरे नजर के सामने, दूर हो जाओ तू यहाँ से। अपन पानी और लोटा लेके जानी गई कि नहीं? ए जी, जब हम इतना बोलत बरबरा था, तो ठीक है, चली जाए था, हम तोरे लग जाए रहब, चली जाए था। हम आज के बाद अपने मुंह ना देखाए, तू कब्बो जिंदगी में कब्बो तोरे नजर के सामने नहीं पड़ा, हम चली जाए था, चाहे जौन हो जाए, लेकिन तोरे सामने हम नहीं आए। जो मोटकी, जो जहाँ जाए को, जो चली जा हमरे लग से। आज के बाद तोरे शकल हमें कहीं नहीं चाहिए, तो चली जा। जा, हमें खाना बनवैया देवैया बहुत हैं, हमें खाना चाहिए और का करे खाए। घर में बहुत मनई है, खाना हमें बनाई दे दी है खाए के। जा भैया, जीजी कितना तू बोल दियो, जीजी भाग गइन रुई के। इतना बढ़िया से बेचारी पानी लेके आई। अरे ओ छिनकटऊ दहिजरू पूते, पी लिए होता तो का हो जात। पहले मनई चाय पिया था कि पानी पिया था? पहले मनई कहूँ से आवत था तो पानी पिया था। ई सु पानी लेके आई ही। एमन कौन गलती कर दी सु, जौन तू गुस्सा थोका भगा दी हो रवाई के? तू वो हेरा था लड़ाई करे के, कहिए तू ओसे लड़ा नहीं हो। सब दिन तो देख के बेचारी जरबे करा लो, तो आज कहाँ देख के जुड़ा जाबो तू? तहूँ रे माई, वही तरफदारी बतुआबे, हमार वाली नाई करबे ते। ज्यादा गुस्सा लगवाइबो तो तू ही अपने पतोहिया के लइ लियो, वही में रहे अभी लइके। ना हम तुहे से बोलब, ना तोहरे लगे अइबे करब, ना वही मोटकिए लगे आइब। एक तू जाने लिहो एक बात। हमार जिंदगी माटी कर दिया भगवान। अब का करे, का ना करे, कुछ समझ में नहीं आवत है हमें। हमार तो जिए के इच्छा नहीं कहत, इहे मना कहत जाए कहूँ बूड़ धस के मर जाई, या तो फांसी लगा के मर जाई। हाँ, नहीं तो हमार जिंदगी एकदम तबाह हो गया। इतना बढ़िया से लाई गए पानी कि हमार आदमी यहाँ परदेस से लाई एक लोटा पानी दे दी, घामे में आए हैं घमाने कि पी ले पानी। हमार पानी नहीं पिए, उनके भतार काटो गोरहर को गरम चाय बना के लेके गए, उनका चाय पी लिया। ये मन कहत है, ये घर में फांसी लगा के मर जाए, हमार जी मन नहीं करत है, हमार जी एकदम सूखी आई गया बिया। तनिको इनके घर में एक हमारी इच्छा में नहीं करत है। बड़की जीजी, ये जीजी। का भा बहिनी दखिनहा, काहे के तू बोलावत हो हमका, कौन काम है हमसे? अच्छा ये बताओ बड़की जीजी, तू काहे के रोवत बाटी? बड़ा जने कुछ कहे हैं का तू है? आज बड़कऊ परदेस से आए हैं, तो तू यहाँ रोवत हो आए के? बोला सबके मर्द आवन, सब खुश हो जाओ, तू काहे रोवत हो? काहे के तू रोवत हो बड़की जीजी? ये बहिनी दखिनहा, का करी रोई ना, और का करही का हमें? हमार रोवे वाला समय ही आया है, तो रोई भी ना। आखिर का भा बड़की जीजी, काहे के तू रोवत अब तोहरे मर्दा आवे कहूँ से, एक लोटा पानी लेके जा उनके खातिर। तोहार देवरनिया गरम गरम चाय लेके जाए, उ चाहवा पी ले, हमार पनिया ना पिया। अरे चाय नहीं, कौनो भी चीज लेके जाओ का खाना, तोहार ना खाए। तोहार ले जल के देख के जर बुताए, को तकबे ना करे। तो तुहा कैसन लागी बहिनी? तुहा कैसन लागी? नीक लागी? बतावा तनी। अरे बड़की जीजी, का नीक लागी? हमें तो बहुत खराब लागी। यस हमरे साथे केउ कइ दे त हम ना जियब, ना जिए दियब। हाँ, नाही ते। ये हमार बहिनी हमरे साथ भा है। आए कमाए के, हम तो कहे इतना दूर से आए हैं, घमवा में पियासा होइहैं। लावा ले जाके दे दी एक लोटा पानी गुड़ पी ले। बहिनी हमार पनिया गुड़ा नाई उन्हें नीक लागे। ललकी भतार काटी गरम गरम चहिया लइके गई ही गर्मिया में, ओकर चहिया प्यार से पी लिहे। न तनिको बोलिन न डोलिन, जौन प्यार से पी लिहे, हंस हंस के पीन, हमें जराई के। आज वह सोच सोच रोई था कि हमार मर्द होई के हमका ऐसन ऐसन बात बोले है रे। आज हमरे चोट लग गया, बहुत बुरा लग गया। ई का कहा तू बड़की जीजी? हम दूरे दूरे सुनी था, तब्बे तोहरा आज मन लेवे आए हैं तोहरे लगा। का सुना तू बहिनी दखिनहा, बतइबू तनी कुछ हमहू के? बड़की जीजी, तोहार जौन देवरनिया ललका ही, उनके लेके नैहरे, हाट, बजारी, हर मेला, ठेला, कुल जगह लेके घूमत है। गाँव के मेहरारू जितना देखत उतना कुल कहत ही, बतावत ही। इतना मर्दवे मेहरारू देखिन, उतना कहत हो देखो सारे के भैया हो लेके घूमत है। यस नाई शरम लिहाज बा ओकरे। मेहरारू के लेके कब्बो बजारे न गए हुई, भैया के लेके बजार करे जात बा, चाट चाउमीन खियावे जात है। का जानी कैसन मेहरारू, बोलत नाई, कुल मेहरारू ऐसे कहत रहिन, हमेशा कहेलिन। हाँ हमार बहिनी, वो तो हमहू कहित, यह सोच सोच आज रोइत है कि हमार करमवे फूट गया है। ये ललका भतार काटी बाटी जुलपाओ, हमरे जिंदगी में आग लगा दी ना आग। हमार कहा मानो बड़की जीजी, जब तक तू ऐसा सीधी सीधी बनी रहबू, तब तक तोहर जी सिधाई के फायदा उठइहैं बड़कऊ। जाना तू बड़की जीजी, उनसे हो जाओ टेढ़, बिना टेढ़ाने काम तोहार बनी नाई। तू कुछ बोलबू नाई बड़की जीजी, तो तोहार मर्दा फायदा उठावे, और जो ललकी भतार काटी जुल्फई है, उहो फायदा उठाई। जाना तू बड़की जीजी, उनसे करो लड़ाई, जब तक तू लड़ाई करबू नाई, तब तक तोहार आर पार नाई हुई। यह मेर चली, ललकी ऐसे अपने जाल में फंसाए रही, अपने माया जाल में। अरे मर्दे पे अपन जाल बिछावत जाती, मानत नाई ही अपन रूप के जाल। तू अपन मर्द छोड़ावे खो उनसे, उनके चंगुल से, तो लड़ाई करो उनसे, झगड़ा करो। डराओ ना तनिको तू, जब डराए के बैठबू जतना ना, उतना तू अंगुरी पे नचइहैं बड़े जनी। सही कहा तू बहिनी दखिनहा, आज से हम डर अपन सब कुछ भगाई देइत है अपने लग से। अब उनसे करब लड़ाई उछिन कटाऊ से। बिना झगड़ा किए हुए सुधरिहैं नाई, या तो वह रहिहैं घर में या तो हम रहब, या तो उन्हें मार डारब या तो हम ही मर जाब, लेकिन ई मेर नाई चल पाई। अब नाई ऐसे हम रहब, सीधी साधी बन के तो रहबे नाई करब। तू एकदम से ठीक कहा तू दखिनहा बहिनी। उहा तो कहा थी बड़की जीजी। अच्छा चलो ठीक बा, इतना राय सलाह दे दिया, इतना बहुत है। इहाँ तो बहाना से आएन तोहरे घरे। अब जात ही अपने घरे, नहीं तोहर बूढ़ा उढ़ा देख लिहे ना तो कहिहैं भतार कटियारी सिखाए हमरे पतोहिया के। नहीं नहीं बहिनी दखिनहा, तू चली जाओ, जाओ अपने घरे जाओ। का करे हमरे नाते तू चार गानी सुनबू। चलो ठीक बा बड़की जीजी, अब हम जात है अपने घरे। अच्छा हे ललकी, हम जात ही खेते, बेरन डारा है, बस सिंचवावे जाए थे। अते बड़की दुनो मिलके खाना बनाए के हमरे बेटा खिया दिहे, ठीक है? हाँ हाँ अम्मा, तू परेशान ना हो, हम सब्जी मंगाए हैं उनसे, गए हैं लाए सब्जी। का भैया है, चल के खाना वाना बनवाए, बड़की दीदी से कह दे बनइहैं, हमहू बनवाए। और कह दे पानी वानी भर दिया, नहाए वहाए ली है बड़कू जनी। तू जा अंदर के टेंशन ना ले अम्मा, जा तू खाना वाना दवा दे बड़की दीदी से। गुस्सा नहीं ना ले जइहैं तो हम खुदे ले जाए दे आइब खाना, तू टेंशन ना ले अम्मा। हमरे बेटा खाना पानी कुल दिवा दिहो, नहवा धोवा दिहो, पानी वानी दिवा दिहो। बड़की रिसियानी ना सुनो तो तू भर दिहो पानी वानी। दूर से छुइयो ना, बड़कऊ का अपने, ठीक है? ठीक है अम्मा, तू परेशान ना हो, हम सब कुछ करा दे जीजी से। जाओ बेरनिया सिंचा आओ, जाओ, हम साग सब्जी मंगा लिहन उनसे। जा तू बूढ़ा भतार काटो जल्दी से, हमका हमार बड़े जनी बुलाए हैं पुराने अड्डा पे कि आए जल्दी से, हम भेंट मुलाकात करब, सरप्राइज देब। जब तू जातू तो जाए के देखी तो मिले थे कि का लाए हैं हमरे खातिर, जौन सरप्राइज सरप्राइज करत रहे। ठीक बा ललकी, हम जात है। कई बुढ़िया भतार काटी, जीव के रोग काटा। अब जाइत हम उनसे मिले हम, ओके बाद आइब तो ही लागे जौन होई तौन देखा जाई। हाँ, नहीं ते पहले जाई देखी कौन हमरे खातिर गिफ्ट उफ्ट लाए, पहले वो का ले आई हम। जानत हू यार, तोहरे खातिर केतना हजार के लहंगा लाए हन हम, तुहा पता नाई होई। अरे सैया जी, बताइबा कै हजार के लहंगा हुए? बता दो, कै हजार के लहंगा लाए हो हमरे खरती? 18,000 के खाली लहंगा हो, अब जौन चिजिया कुल बनवाए हन, अरे 3-4 लाख लग गा चिजिया में। तोहरे पीछे कम से कम 4-5 लाख के खर्चा करे हन, तब लइके आए हन इतना सामान। अबहिन बैगिया में बहुत कुछ सामान धरा है। जानत हो सैया, अगर बड़की जीजी जान जइहैं केतना रुपया तू हमरे पीछे खर्चा कइ हो, जान लो तांडव मचा दिहैं, तांडव बड़की जीजी। मोटकी कहाँ जानते ही, उ जाने पाई तब ना तांडव मचाई, और कहाँ उ जानबे करी, कहाँ जाने पाई? ओका कैसे पता चली कि 3-4 लाख के सामान लाए हन? नाही छनकटऊ, हम कहाँ जानब कि इनके भतार काटो खातिर तू का का सामान लाइ दिहे हो जुल्फइयो के। हम जानब ना, आज इसके जानब, इसके जानब कि मारा तोहर इज्जतिया के धज्जिया आज उड़ा दे, धज्जिया दुनो जनी के। घबरा ना तो आ रात कुल कसर निकारब, कुल दिन के मजा निकारब। बहुत सबर किहन, बहुत संतोष किहन हम। अब पानी सर के ऊपर जात है, अब हमसे बर्दाश्त एक्को पैसा के नाई है। जानत हो सैया, अब हम तुहका सबके सामने का कहबे हम, हमरे बड़ी लाज लागत है। अरे हमार करेजा, का कहबू तू हमका? सबके सामने जौन पद है उहा के है, उहा वाली हाल है। सबके सामने भैया, अंदर से सैया। तो ऊपर ऊपर से भैया बोले हो, अंदर से ना हम कहते हैं तू के कि तू भैया बोलो हमें। अब हमार तोहार पर्सनल वाली बात अंदर रहे और बाहर वाली बात बाहर रहे, एमन कौन दिक्कत है आखिर में? चला ठीक है, इहो ठीक है कहत हो तू, केहू जाने ना पावे। सबके सामने भैया कहब तू है, अंदर अंदर सैया कहब, ई ठीक रही ना? सबके सामने ना कहो हमें, सबके सामने जैसे हद पद है वैसे रहो तू, नहीं तो अगर मोटकी जान गई ना तो जाने ले तांडो खड़ा कर दी, तांडो। जानत हा, लेकिन हमार सपना तू सब पूरी कई देत हो सैया जी। अपने मर्दे के कमाई में ना इतना हम पहिर पाइब, ना खाए पाइब, ना इतना जेवरे पहिर पाइब हम। सब कुछ गोड़वा से मुड़वा तक लाद दिहो तू जेवर, कपड़ा, गहना से। ई ना तो हम तुमका बहुत मोहाइत है सैया जी। जिंदगी में कब्बो हम नहीं सोच रहे इतना पहिरे ओढ़े के। करी तोहरे ऊपर से हमार नजरिए नहीं हटत। जब से तुहा हम देखे हन, तुहा देखन जब से, तब से हमार खाना पीना कुल हराम होई गए। तुहा पावे के खातिर ना अपन दिल जान, पैसा कौड़ी शरीर सब लगाए दिहन। हम कहन जब तक तुहा पटाए नहीं ले तब तक मानब नाई, चाहे जौन होई जा। हाँ, नहीं तो मोटकी के छोड़ दे भैंसिया के खौलरवा, का करब राखी के। देख लो बूढ़ा, देख लो अपने बेटा के करतूत, सुन लो अपने काने से। नहीं हम कहित ना तो तोहरे विश्वास नहीं हुअत। अरे हम सुनित रे मोटकी, सुनित है एक उच्छिन काटा था हिजरा के पुतवा के बतिया। आई ललकी जन जुल्फइया भतार काटी के बतिया। अब आया है ना जिनके खोपड़ी फोड़ दा हिजर के पूते के भतार काटो का। छोड़ो ना बड़की जीजी, आज छोड़ो ना बड़े जने के सुधे, आज हम उनके हड्डी गुड्डी तूर दिहो मारे के। जब तक हगनी मुतनी ना करा दे तब तक जाए ना दिहो। चला ठीक बा ललका, जौन है कुल बैगवा में निकार के धइला, नहीं अब्बा अम्मा कहूँ देख ली या मोटकी देख ली तो बहुत बवाल हो जाई, बवाल। सब निकार के धइ दियो, जब केहू कुछ परे पराव तब पहिरो, अभी ना पहिरो तू, ऐसे चुप्पे से धइ लियो। ठीक बा हमार सैया, धइ लेब, केहू के देखाइब नहीं हम। हे ललकी भतार काटी जुल्फइया, हम तो देखि गएन रे, अब का करबे ते? कैसे लुकवइबे रे हमसे, कैसे लुकवइबे? हमहू देखि गएन हो उच्छिन कटऊ, हमहू देखि गएन। जौन माई तू लहंगा चुनरी पहिरावत हो उच्छिन कटऊ। आज हम तुहा बताइब, घबराओ ना। अभी तक का तो कुछो नहीं बोलन, कोरी कटऊ दहिजर के पुतऊ। लेकिन आज हम तुहा बताइब बढ़ियन से। अहि रे मोरे दादा, अब तो अम्मइयो आइ गई, मोटकियो आइ गई। अब हम बढ़ियन से फंस गए न रे बाप, अब हम का करी?